देवी तानी की जूनी, इनसी जवान कुछ होए, पूछो नमवा बतावई, आपन थनवा बतावई। दुनिया परेशान होइ गया। और देखत तो बा। जय राम, जय राम भैया। बाबा ना आए का? हाँ तो। बुलाओ। काका, ए काका, केहू आया है। का बा? अरे केहू आया है एक जने। अरे यार, आराम करत रहे तनी के तो। अरे आओ देख ले उनका क्या बात ये है। के आप? जय राम। जय राम, जय राम। अम्मी के नहीं, हमरे देखे के रहा। कब से तबीयत खराब है? हाँ, कब्बे से हाँ, लेकिन बिचो में आराम होइ जात रहा, रतिया में आज बहुत ज्यादा हुआ। हाँ, दवाई ववाई लाया? दवाई तो लावत रहे अबे तक। हाँ। वो, हाँ। चलो ठीक है, आराम करत रहे यार। यही लाई का कुछ बिछा उछा? बोरिया लेता हूँ, बिछा के। ला बाबू। ला बाबू। ले बैठ जा यहीं पर। ए, बिछा लो दे। बहुत काम बा, का बताई। का भैया, का करता है एमा? अरे, ये हम कहे साफ कर ली घसिया उसिया जौन अटे। खीरा उरा देखत ना फरत है। ओनहु गा, प्रतापो गा अपने अम्मा के लियाइ के। कहाँ? गाँव ये सोखा ओखा लगे, कतो ओझा के लगे। हाँ। हाँ। जाए ना आते, का दिक्कत क्या है? हाँ। कौनो दिक्कत ना है ना। अरे अपने महाराज बताए हैं, कौनो दिक्कत जिन करा जौन अटे। आपन तो ठीक है, टाइट है वहाँ महाराज। हाँ, कौनो चीज की दिक्कत ना है ना। जाए चाहे जहाँ जाए। हाँ, हमका लागत है बीमारी पड़ रहे हैं का? जनात है कुछ माहौल गरम है, तबे गा हाँ। जाए दे, सही है एकदम। जाए दे, भोगे दे, जैसे करिए वैसे न। हाँ। का करे का है? ई कवन नेमुआ लइके आया है यार? अरे ना चलत का? रस है बहुत एहमा। अरे यार, जवन लागे तवन ले आवे, तू सबे त कुछू भी उठाए लावत है। ले, पकड़ एक। घरे के नेमुआ। अरे ले, जब लागे तो लागे, जब लागे। फूल लाओ। यार, ए डी ठाकुर महाराज, वहीं से इतनी जून की खास करके दुहाई मालिक की, देख के डील पे जौन कुछ होए महाराज एकदम से ठीक कइके हटाए के। बात हो भैया बीमारी। हाँ, उ तो दवाइया के लइके तबे हमका लाग कि आराम ना भवा है तो। हाँ। दू जने कहबो भाई। नहीं बात हो। तो देखा। हाँ, ठीक है, हम देखत है। माचिस दे लौंडे। क्या बा महाराज? तै जलाओ, कपूर धर पहले, सारा कुछ करके। ये धरे रहा। जा रे महाराज, खास करके इतनी की जून से देख के डील पे जौन कुछ होए मालिक, अब वहीं से, अब वहीं का बुलाए के, बुलाए के कीन होए, करावा हो, राह को होए, बाट को होए, नैहरे को होए, ससुरे को होए, पवन होए, पवान होए, काल होए, महाकाल होए, अब वहीं से, अब वहीं इतनी की जून से ठीक के महाराज। जली अगरबत्ती तो हाय, यह जलाओ। जय। चला, धरे रहा एका। तू जलाया, तोहका इहे सिखाई थे, तू रोज रोज इहे ऊ करथे, समझा? जा रे महाराज की। एतनी जुनिया की आवा, इही डिलिया रे ना। भैया धीरे धीरे बोला, अपनी जबानिया रे ना। देना काव लेब्या बोला, मोरे दुलारुआ रे ना। एतनी जुनिया की बोला, तू बचनिया। बताओ महाराज, का चाही तोका? आया के? काहे बरे एका परेशान केहा? न बोलब्या? न बोलब्या? अरे, त इहो जान लेहा। अरे, कौने ओझावा कै लागी बा जबानिया रे ना। देवता धीरे धीरे खोला तू जबानिया रे ना। खस गई। ना बोलबे, एके मतलब है? आँय? भैया, जबान धराई है। तो खेलिहैं ओलिहैं ना? आँय? खेलिहैं ना? आराम होइ जाए, खेले जरूरी है का भैया? हाँ, तोका आराम से मतलब है ना? हाँ। आँय? हाँ। ठीक है, वो आराम कर होए और धीरे धीरे अभी जनते यहाँ। जा रे माई के दी। बतावा महाराज, जेके हुआ अपन नाव बोला, जय बोला, गंगा के जय बोला, आँय, धर्म के जय बोला। आखिर तू तो गूंगा होइ गया हा। अरे बिना बोले कैसे जानब तू यहाँ के? अरे ओका बतउबे तब तो जानब। ये तो बोले के नावे नहीं लेत हा। बोला मुँह मुँह जल्दी। फिर निश्चल होइ के आवा एकदम गंगा जमुना के बीच में एकदम। एकदम निश्चल होइके, धन्य बहादुर। एकदम सन्न मार ले। होइ गया। ये हमका लागत भैया जबान धराई है। कहाँ आया घर है भैया तो? चौबेपुर। हाँ। हाँ। तो कहाँ से आया है? अरे वो बताओ हम। अच्छा। देख के वहीं बता देते हैं। जा रे माई, ये तुमकी जोन से खटकी के किसी बात इन करावा कर। पट्टीदार। भैया, ये तो पट्टीदारी के मामले हमका लागत है। हाँ, वहीं हमका सकाव रहा। हाँ। दौड़त हाँ कऊ दिन से। अच्छा। अरे, तो घबरा जिन तू। हाँ, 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 हाँ। तो जहाँ से आए बा, वहीं हम कह देई। और का? हाँ? उहे पदे ना। हाँ भाई, जेके आउ ले। ले आपन। दूसरे के काहे बे तक, मतलब, तोहार कौनो उनका उस लेन देन के मामले में? कुछ ना आया है, बोल चाल ना आया। हाँ? अच्छा, ठीक है, रुक गया हम खास करके। तू जननी जग तारन मैया, जग मा नाम तोहार हो माँ। तोहर भरोसवा नावरी बोझा खे के लगाई द्या पार हो माँ। काहेन की मोरी नाव नवरिया, काहे लाग करुआर हो माँ। सिकिया चीर मैया नैया बनवाए, खेवै धानु अकेल हो माँ। तेहि पर बैठे सात बहनिया, खे के लगाई दे पार हो माँ। धर्मी धर्मी पार उतार गया, पापी बुड़ै मझधार हो माँ। चला बोला जल्दी, बोल गंगा की। एकदम सन्न तो मारे। गूंगा होइ गया है, बहिर एकदम। बोलत नाई ना। तो बाबा कौनो और जुगाड़? जुगाड़ और है सब, ये जइहें, ओमा काहे ना बोलिहें, जिन बोले। इनका भाई खदेर के हियाँ से भेजब की मगजमारी थोड़ ढेर ज्यादा हम थोड़ी बेर करब। इतनी दुनिया से देखे तो कला लाना मारे ना, भैया भेजी देत्या आइन जौनी रास्ता से ना, अबहीं नाहीं खइहैं जूता आउर लातावा हो ना, सीधे मानी जा तू मोरे हे दुलारुआ रे ना। बोला महाराज। हे देखा हो, अंगिरात वहाँ। मजे मा। चला नाम बतावा आपन के हा। हे आपन नमवा बतावा देवी आहू कि तू आहू चुड़ैलिया रे नहा, अपनी जबनिया से बोला देवी रानिया रे नहा, विंध्याचल कै आहू तू विंध्येसरी रे नहा, गंगा जइया बोला पाप छइया रे नहा, एतनी जुनिया से हम बहु मनाए रे नहा, देवी बोलिया तू बोला खुद जबनिया से। हट! सीधा बोलबे कि नाय? ना बोलबे? अरे तू के ह? मरी अहू कि मसानी अहू कि धमसा अहू कि सोन चिरैया, आकाशवाणी, परमेश्वरी का अहू? कुछ ना सनकती है। अच्छा। मान ला, इतने में ना हो जितना गिनाया, तो और गिनावा। अरे के है बड़े पुरुष गाजी मियाँ जोधा परिया सती आमना बंदी छोर कारे गोरे जोहरा बीबी, केउ होए, केउ तो बोले भैया। हैं? हे देखा, ई जबान धराई है, हम जानता ही हम गुनिया लाग हैं। जा रे मारे का इतनी की जून से खास कई के इनका देख के महाराज जौनी रास्ता आए बा, हुआँ से कीन हुए, करावा हुए, राह को हुए, बाट को हुए, बहीं सब बहीं खींच के महाराज इनका जहाँ से आए यहाँ जौनी डील से, ओई, ओई, ओई डील। जाब्या, जाब्या तू। सीधे जाब्या, एका छोड़ के कि नाय? हैं? ना जाब। ओहो, धन्य शेर, बोल्या तो, बोल्या तो। बहुत सही। चला, नाम बतावा आपन। ना बताऊ। अरे, अरे देवी अहै कि देवता अहै कि थान अहै, पवान अहै, पहलवान अहै, मरी अहै, मसान अहै, का अहै? कुछ न बताऊ। और का? सोझे न बतउबे, टेढ़े बतउब्या? हैं? न बतउब्या? कई दिन न बताऊ ना। और का? तो सोझे जबान धराई है भैया। देवी ये तानी की जूनी, एनसी जवान को छा होए, पूछो नमवा बतावै, आपन थनवा बतावै, कौनी ओरिया से आही, राहा बटिया बतावा। हट! बतउबे कि ना सीधा? ना बतउबे? अरे जौन चाहे नींबू ल्या, हैं? अगरबत्ती, कपूर सब तो देहे रही, और का चाही तोहका? ओका बोला। ना बोलबे सीधे, हैं? अबहीं उहे लात जूता गिरे, त हम बहुत अच्छे से जानित है ना, कैसे मानत हैं, लाते के भूत बाते से नाहीं मानते हैं। हैं? बता जल्दी काहे बरे आए? ई तो सनकत है ना, ना। इनका हम अबहीं ये जौन आटे हम ये हटाइ देत है, आराम होइ जाए। अब बाकी इनसे हम बाद में जौन हम इनका बाँध देत है। ठीक। हैं? बाँध देत है, हम इनका 8 रोज का हम आराम देब। ठीक। ओकरे बाद जैसे समझ में आवे वैसे कहा। ठीक। ठीक है भैया, चला महाराज। जा रे महाराज, इतनी की जून से खास करके एक नींबू को बल देता है, 1.25 लाख नींबू को बल समझो महाराज। हाँ? जा रे, इतनी की जून से खास करके। इतनी जुनिया मैं काटहूँ तोरी जबानिया रे ना देवी मरी मसान हो, काल हो, थान हो, धान हो, मिट्टी हो, कुछ हो, अब वहीं से, अब। यार, कितनी की जून से खास करके महाराज, वहीं से। जा रे देवी, इतनी की जून से खास करके का खास कर। नहीं है रे ससुर, जौन कुछ हो महाराज के, हट। एतनी जोनिया मई बनहु देवी डिलिया से छोड़ा, एक अबहीं से हप। जा रे माँ, इतनी की जौन से कीन हो, करावा हो, राह कब हो, बाट को हो, बही से बही कई डील खाली कई के महाराज एकदम से एक 8 दिन का आराम देहा, ओकरे बाद तोहार जितना देना बहाना हो, ये महाराज दे। हट, जा पीछे हट। फुल पीछे हट गया, हाँ, बस। आ है आराम? हाँ बाबा। बा आराम भैया। 8 रोज का हम मनाए के, 8 रोज के उनका आराम रहे, हैं? ओकरे बाद जौन आटे फिर जैसे होए हमका बताए देहा। चलो ठीक। ठीक है। अब की अब कुछ लवाऊ खोए कि है इतना? अब जैसे हो हमका बताया, फिर हम बताउब तोहका। चलो ठीक है। औ बाबू तोहरे ना रहते न का हियाँ? हैं? दिल्ली रहत है। दिल्ली में? इहे या मनई कमात धमात रहा, परेशान दुनिया भर के करे वाले रहत हन। उन्हीं कहबे बहन जा, उन्हीं किहाँ दिखाए ले, फोन करे रहे। अच्छा, अच्छा। चलो ठीक है भैया। चली फिर? हाँ। बता दे उनका। अरे कुछ अरे वहीं ना ले, वैसे चला है। अरे वैसे सब केहू आवत है यार, फ्री में हो जाए काम। अरे बहुत यार। बड़ी बीमारी है, देखत है कई कई जबान, हाँ, वो सब ठीक है जबान लाग रही। लेकिन है ना है भाई। चला ठीक है, कौनो का तो भाग गया। अरे अभी अगर देखा, हम एक चीज बता देते हैं, दुनिया के दौड़बो जिन करा, हाँ, 20 ओझक लगे, जय ओझक लगे जाबे तय जबान लागत है। हाँ? ये तो बाटे। हाँ। और बोलत काहे बरे ना, ना, इही के मारे ना बोलत है। यह ना सिखावत है का? हैं? अरे धीरे धीरे सीख ले, अब मान ले। सथवा रहा थे न, नात ये हैं। ए? हाँ। चला, चली फिर। हमारे एक बेटवा जौन अटे, हम 16 साल के रहे तबे हमरे बेटवा भरा है ना। हाँ। हाँ, तो वही के है ने। और वो जौन ते 15-16 साल का रहा तो लइक भाग गा रहा है। तो हम कहे अब लइक भाग गा है तो मतलब उकल लेहिन। यह बेटौना भा है तो लइके आए न तो हम कहे चला रहा है। चल तही आओ फिर सुबह में तो बताए। चलो ठीक है भैया, जा। जा, जा, जा। अरे कुछ मंगा ले ओकरा प्रसादो उरसादो, नरियरो उरियरो वहीं लागत तो। अरे तो अब जब आज पहली बार आए यहाँ, जब आई हैं तो अब अगली बार लिखा दे। अरे तब मिठाई उहे वाली लिखवाया जौन अरे यार सब होई, घबरा जी। हाँ। चला ले एक सब बटुआ पटा के धरा। आज हम इनका खोपड़ी फोड़ डाब का। नाही बेटवा, खोपड़ी उपड़ी ना फोड़े के, जहाँ से आए वहीं चला जाए बस। का जानी कहाँ से बला दुनिया के आइके फाट परत है। हमार लड़का सुतारी खाए कमाए ना पावत हैं। बतावा, एक कथी तो हमरे करवाइए, आई हो वही गति है। न जानी कहाँ से बला आइके फाट परत हने। का भा भैया? का भा का नहीं, पड़ोसी के और का? पड़ोसी के मारा खोपड़िया गोड़वा दुइनो टूट जाए। अम्मी रोकत यहाँ ना मारी थइये, लेकिन उनसे कहा बबे हम। हाँ, हाँ। सुधर जाए। हाँ। हाँ, तोहर हिस्सा कूरा ले है यही। काहे का? 2-3 दिन से दौड़तो तो वहाँ खूब। दौड़े दे। देखा तो ना भले यहाँ परेशान हैं उनके ओए। परेशान तो होबे के। मिले तो वहीं कही कि जाई घर आए। नाही, केहू के घरे दुआरे न जाए, बाहर मिले तब बात करे, घरे जा वंचित है। का कहेन हो ओझा? बांधे हैं 8 दिन के। 8 दिन के बांधे हैं। हाँ, पैसो ना लग रहे, मांगे लागेन लास्ट में हमरे सुझे। अरे पैसा दई देहा बेटवा, ई बात हाँ, नहीं। बताए उनका, हम कहे। हाँ, भाई ना ले ही। कह देता, भाई ना ले, दे दे। चलो, ठीक है। ठीक है।